वीडियो देखे से पहिले भैया, जे चैनल ना सब्सक्राइब के हुआ, तो नीचे भैया ऐसे ललकी बटन होए भैया, ये बटन का दबाए के करिया कइ दिया जा भैया। ओकरे बाद में ऊपर वाली घंटी दबाए दिया जा भैया। ई भैया हमार नवा चैनल आए, एकर नाम मा है बनवारी काका कॉमेडी। भैया आप सब हमें सपोर्ट करें भैया, वीडियो को भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा, लाइक करा और भैया चैनल का सब्सक्राइब करा। और भैया आप सब वीडियो पूरा देखा करा, जौने से भैया हमरे सबका खुशी हुई। अरे मोरे माई हो, अरे भैया इतनी तेज गर्मी भाई, अरे सारे तो पूरा पसीज गए भाई। तो गर्मियाँ मारी डारे भैया, एकदम जैसे भाई अंगार बरसती बा। अरे मोरे माई हो, अरे यार सार इतना उमस, इतना उमस, इतनी गर्मी भैया। अरे माई हो, अरे मरी जा भाई लागत है। ये बिजलिया वाले सारे पता नहीं का करता है, इतना तेज गर्मी होत बा, सारे बिजली काट दीन। अरे माई हो, अरे माई हो यार, भैया यार गर्मी से भाई राह को दिनाना एकदम। अरे यार एकदम पसीना ही पसीना भाई। भैया तोहरे ओरिया हो गर्मी होत बा? अरे भाई हरिया तो भाई एकदम आग बरसत बा भाई, अंगार एकदम सारे। ऐसा नहीं तो सार बरसतिए रहा, दो चार दिन बरसत भले रहा, लेकिन ठंडो रहा, बहुत मजा आवत रहा। ये तो गर्मियाँ तो मार ही डारे। अरे भाई छता वता तो सार और बरत बा। अरे भाई गए रहन कपड़ा फैलावे। अरे भाई जैसे रखेन छता पे गोड़वा, अरे मोरी माई। अरे भाई जैसे यस जनाए, जैसे अंगारे पे रख दे वही गोड़वा। अरे भाई एकदम बरत बा जैसे। ए गर्मी कैसे मनई जिए? अरे माई हो। बिजुलिया हो तब ससुर अब पंखा वंखा चलाए त्यास, कुछ ठंडो कहीं मिलत। ये ससुर वहाँ बिजुलिया वाले सारे पता नहीं कैसे बिजलिया काट देता है। अरे यार का बताई इतना गर्मी भाई। ये गर्मी तो यार मारी डारे लागत बा। ये कोरोना से कौनी खान जे बचेबो करे, ये गर्मी से ना बच पाए। गर्मी बुजरी मारी डारे। अरे मोरी माई। जीजा, जीजा, अरे जीजा, बहुत तेज गर्मी होत बा। अरे बिजलिया काहे ना आवत बा? पता नहीं करे किस काट दे हैं बिजलिया आज। अरे जीजा, बहुत तेज गर्मी लागत बा। अरे सढ़ुआइन, गर्मी तो होत ही बा, का करी अब? हमरे तो बहुत तेज लागत बा, का करी? सारे बिजलिया पता नहीं काहे काट दे हैं। अरे जीजा, बहुत तेज गर्मी लागत बा, हमरे तो एकदम पसीना से भीज गए। अरे राम हो, ऐस लागत बा ही गर्मी से हमारे चक्कर आ गए। अरे मोरी माई, जीजा कुछ करते। अरे सढ़ुआइन, टेंशन न लिया, बैठा तो हम कुछ जुगाड़ करत हई। अब हमरे घरे आए हो सढ़ुआइन, तो तहार तो देखभाल तो हम करबे करब। सोचत हई, रुका, कोनो उपाय सोचत हई, तुमका कोनो दिक्कत न होए। रुका, दिमाग लगावत हई कुछ, का करी। अरे टेंशन न लिया हो सढ़ुआइन, अरे हमरे रहते तुमका टेंशन ले जरूरत नहीं ना। हमार साली हुआ, साली नहीं आधी घरवाली हो जाना। रुका, अब हम तोहार कुछ व्यवस्था करते, रुका। का जीजा, तू मजाक करता हा? वैसे गर्मी लागी बा, तुमका मजाक सूझत बा। अच्छा बैठा हो सढ़ुआइन, तो देखिए हम बेना वेना मिले तो ले आई, बेना छाँक दिए तो अब आराम मिल जाए। बैठा हो सढ़ुआइन, टेंशन न लिया, अरे हमरे रहते टेंशन न लिया हो। कहो सढ़ुआइन, अब कुछ आराम मिला हो? हाँ जीजा, हाँ, बस ऐसे हाँकत रहा जीजा, पूरे बहुत नीक लागत बा, बहुत नीक नीक लागत बा। और तनिक और तेज से हाँका जीजा, बेना और तेज से हाँका, हाँ, वो एरिया और तेज लागे। ई लिया सढ़ुआइन, और तेज हाँकी, ई लिया, और लाग होइया। हाँ जीजा, और नीक लागत बा। अब ही जाए सकून ला, ऐसन बयार ऐसे चला करे, ऐसन हाँका करा जीजा बेना, मन कहत बा कि सोई जाए ऐसे। अरे सोवा सढ़ुआइन, सोवा हो, हम हाँकत हई, टेंशन ना लियो, जब तक हम हई, तुम्हें कौनो टेंशन ना लिए, हमरे रहते तुम्हें कौनो परेशानी ना होए पाए, जानियो। हाँ, सोवा, सोवा, सोए जा चाहे मन कहा, हम हाँकत हई, हाँका रहा वैसे, जब तक बिजलिया ना आए, तब तक हाँकब। हाँ, हाँ। अरे मोरी माई हो, इतनी तेज गर्मी। अरे राम हो, ये गर्मी में तो लागत बा मरी जाब हम। अरे चुलबुला क पप्पा, ए चुलबुला क पप्पा, अरे तनी हमरो बेना हाँक देता, बहुत तेज गर्मी लाग बा। यह देखा, मटका आई गई, अब इनका हम बेना हाँकी। मटका हमें नौकर समझे है, हम तोहरे बेना हलाउब, पंखा डोलाउब। अरे जीजा, तू गुस्सा ना, दीदी को थोड़ी हाँक दिया, दीदी को रिया। अरे हमार दीदी को गर्मी लागी बा, काहे गुस्सा था? अरे सढ़ुआइन, अब का बताई, तू हमार दिक्कत तो समझबू ना, तो हम ही जानित हमरे ऊपर कैसे गुजरती बा। चला ठीक है सढ़ुआइन, तू कहत हा तो हाँक दिया थई मटकियो के, बैठा चुलबुला क माई, हाँक दिया थई। लेकिन समझा के आज हमार गोड़ मीस दिहिस तैं, जानिस? ऐसे फ्री में नहीं हाँक दियब हम बेना, समझियो मटको? संझा के हमार गोड़ दबाए दियो। ठीक है, तोहर गोड़ मीज दियब, हमरे बेना हाँक दिया तू। अबे बैठ, बैठ, मैं बैठा की। अरे मोरी माई, अबहीं जाए कुछ सुकून मिला। और हाँका, और तेज हाँका चुलबुल बाबा, बहुत बढ़िया बेना हाँकत हा तू तो। अबहीं जाए कुछ सुकून मिला, बहुत बढ़िया हवैया लागत है बेनवा के। हाँके रहा, हाँके रहा चुलबुल पापा। हाँ मोटकऊ, तुम्हें तो मजा ही आए। ये हमरे ऊपर का बीतत है, हम ही जानत है। यार सढ़ुआइन का खुश करे चक्कर में फंस गए यार आज तो। भाई दिना भाई यही बेना हाँके के पड़े। अरे यार, बेनवा हाँके में तो बहुत मेहनत लागत बा भाई। अरे दुइनो हाथ से भाई बेना डोला डोला हाथ हमार पिराए लाग। कहो भैया, तोहरे सबके लगा तक जात बा भैया, हम तो हाँकत हई हो बहुत तेज। कमेंट करके बताओ जतो भैया। और भैया वीडियो को लाइक करत जाओ, वीडियो को लाइक कर दिया जाओ भैया, शेयर कर दिया खूब। जब भैया चैनल ना सब्सक्राइब किए हुआ भाई तो भैया नीचे ललकी बटन होए, ललकी बटन के दबाए भैया, ओकरे बाद बेल आइकन दबाई दिया जा। आज यह गर्मी में तो यार हाल बेहाल रही बा। और तनी कमेंट करके बताओ जाओ, तोहरे ओरिया गर्मी होत बे कि नहीं? हाँ, कमेंट करके बताओ भैया। और तनी वीडियो भैया देखा करा हो, आजकल वीडियो बहुत कम आवत बा भैया, देखा करा हो भैया, सपोर्ट करा भैया हमरो।